मा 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 ग ग ग रे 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 सा सा पुनः सा सा रे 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 ग ग ग मा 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 प प प ध ध ध नि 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 सा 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 नि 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 ध ध ध प प प मा मा ग ग ग रे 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 सा अलंकार क्रमांक 4 सा रे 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 ग ग ग मा प ध नि सा नि नि ध प प प मा मा ग ग रे रे सा पुनः सा रे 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 ग ग ग ग मा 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 प प प ध ध ध नि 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 रे सा नि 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 रे ध ध ध प प प प मा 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 ग ग ग ग रे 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 सा अलंकार क्रमांक 5 सा रे ग ग मा मा प प ध ध नि नि सा नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा रे रे ग